तोका परीक्षा में पास कराए देइहैं, बाबा के वादा बा। बच्चा। हाँ बाबा। कौने सब्जेक्ट में तू कमजोर हा, उस सब्जेक्ट में तोहका हम तेज कइ देब। हे बाबा, सातों क सातों विषय कमजोर है हो, एको ना तैयारी बा। जान, ओइसे पढ़े में ध्यान दी नहीं। अब बात रही जौन रिजल्ट के, चाहे फेल होब तब, चाहे पास होब तब, बियाह करब तो तुहिन से। भैया बीचे में अइहें, भैया के मार देब गोली, कतक तोप ना वहन हो जौन आते। आई सरवा, लिखत लिखत हम इतनी मोट कापी भरि डारे रहे, अब आज खोले के बाद कैसे लागत है, केतना पन्ना पढ़ब हम, और 2-3 दिन पेपर बचा बाटे। हे भगवान, हम ये कहते अगर अबकी हमका इंटर पास कराए द्या ना, और तोहरे मंदिर जौन आटे नंगे गोड़े आउब, वो 5 किलो लड्डू चढ़ाउब। पास कराए द्या भगवान, नाहीं जान ल्या, गाँव देश में बहुत बेइज्जती होई अगर फेल होइ जाबे। वैसे सब जौन आटे ये कहत हन, जा सारे तोहार जौन करदसना है ना, अबकी फेले होइ जाबे। भगवान, हम तोहरे भरोसे ही और केउ का नाहीं। अब का पढ़ी एमा, क ख ग घ ङ कुछ होते ना बाटे। कैसे करी? उठाइए ना। ये सरवा केथा बिना फोन करता है। हेलो, हाँ बे। अरे सारे एकदम पागल है का तू? ससुर के नाती, एकदम इंग्लिश के तैयार है पेपर। साले नहीं के जौन क्वेश्चनवा पढ़ब ना, बिना लिखे ना आंसरवा दे देब, इतना तगड़ा याद हो जाता है सब। भैया ये जान ले, जितना दिन लंठाई करे करबे भाई, पर भाई एक हफ्ता से ये जान ले, ना खाए एस खाए जानत है, ना घूमे एस घूमे। ये जान ले रातों दिना भाई साहब ना अखिए के सामनवा ना कितबिये देखात या। नहीं यार, अरे नहीं, वहाँ नाहीं न बे, सोवत नाहीं न। उ दरअसल कल रतिया में 3 बजे बे पढ़ा रहे ही ना, तो उहे वहीं नींद लागत है। और का यार, हल्के में ले यार, तोरी सबकी खान थोड़ी यही, खाते मान बिस्तर में घुसुर के मोबाइल चलाई, अब मुँह बाइक सोई जाई। चला रखा, हमका डिस्टर्ब ना करा। ये बतावल, ये सारेन पढ़ाई में जोर दे, अब तो लंबी लंबी केवल फेंकता यही बस। भगवान तोहरे भरोसे बा, नैया पार लगाया। आई। हाँ भैया। आता यार, गेहूं में पानी लगा, चला जाता, लगा लेते हैं। अब यार भैया देखा, अब हम पढ़त है, हम जाए ना पाउबे। अरे पढ़त है, 2 घंटा दिने पढ़ा, चला जा, 2 घंटा फिर किया तो पढ़ा। यार भैया बतावा, अगर 2 घंटा में हमारा भविष्य खराब हो जाए तो? कैसे? अरे बैठा समझाई तोका। कैसे भविष्य खराब हो जाए? अरे इतना दिन पढ़े तो हा साल में। अरे यार भैया देखा, पढ़े तो अही। हाँ। वो सब हमरे दिमाग में खचा खच बैठा हुआ है, ऐसी कोनो बात ना है ना कि हम भुला जाए। तो फिर जा लगा ले, 2 घंटे के बात क्या है? अरे नहीं यार भैया, यही जान ले, हम सोचत है ना सब एक सब दोहराए रही, जना भुलाई ना, और पेपर ना 1 घंटा पहले लिख के जमा कर दी हो। चला ठीक है फिर, चला ठीक है, तू पढ़ा, मैं करा हम जाते लगा ले पनिया। हाँ, हाँ भैया, पानी वानी लगा लिया। हाँ, ठीक। हाँ। बता बोले सर, वहीं आवत जात ना एको अच्छा, बढ़िया लंबी लंबी फेंकते ही, अगर कंचित फेल होइ गए ना, ये जवन भैकरा है ना, मार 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 बोकला निकोल लेंगे। सोच सोच तो जान ला बहिने हालत खराब होता है। भगवान फिर हाथ जोड़ पास कराए दे कैसे न कैसे। To the principal, I beg to say that. बतावा सर, इनका इतना देर होइ गया, अबे आए ना। यहाँ जो ना हमका खड़ा करा दे हैं, गए हैं डंडा लावे, काव लावे, पता ना है। इतनी देर होइ गया, लखत ही कब से। कहो निमरू, कहो ई गेंदा उंदा ले आ, कहाँ जाता है? खेले यार। खेले जाता है? हाँ, चलता का? अरे भैया, हम ना जाबे, बताओ, हमका पढ़े का है कि 2 दिन बाद बोर्ड के पेपर है भैया, एका कहाँ भुलाना है? कहो पेपरवा तोहरो बाटे। अरे का पढ़ी जो ना, हमका पता है रिजल्ट आवे का है, हमका फर्स्ट है। अबे कैसे साले नहीं कि इतना पढ़न तोर रमखा हो जाए कि तोका ओवर कॉन्फिडेंस से कहा था कि आवे का फर्स्ट है? अरे पगलू, आगे से ना, पीछे से फर्स्ट। एके मतलब फेलियर में। और कहू हम तो तू हुआ है। इस तरह ना बोला, नहीं मार देब कनपटी फाड़ ये तो बता देते ही। अरे हमरे साथ एक पढ़ोइया, हम जानते ही कितना पढ़त हा, कितना लिखत हा तू। साथे दोनों जने रही थे। इस तरह ना कहा भाई, ठीक है, हम जौन आटे एक हफ्ता होइ गया, सोए ना बाटे ढंग से, ना खाए से खाए जानत है, ना घूमे से घूमे, ना पहिने से पहिने। 4 दिन से पढ़े से कुछ आए ना जाए, पूरा साल ना पढ़े, अब 4 दिन में कुछ होइ ना जाए। वाह, साले तू सब दोस्त ना बा, ये जान ला कसाई है साले। हम तो कहते चला गोला हाँकी होइ जौन आटे, आवत गया दूसरे गाँव टीम, वही पदावा जाए बढ़िया। नहीं भैया, अगर पेपर में फेल होइ गए ना, तो हमरे भैया जवन पदान पदाइहैं ना, तो ये बचाऊ ना पाए। अच्छा चला ठीक है, जा हमका सबका ज्यादा खेले। तोहरे बाबू से बता देब, कह देब जौन निमरू जौन है तो समझावा, 2 दिन बाद बोर्ड के पेपर आए, हुआँ जाके गोला हॉकी खेलतिया, पढ़े लिखे के नहीं। हमरे बाबू के पता है, उन्हों के पता है रिजल्ट का आवे का है निमरू पे। हाँ, साले तू तो बही पार है ये है। हाँ। वे कहत ना बनी बाप के बिगड़ी औलाद है, तू सब बात तोहरे सबके अब रुपया हाथ जो हाथ जा, चाहे पढ़ा चाहे ना पढ़ा। अब की फेल होइ जाब ना, हमरे बाबू हमका टरकी पे कहत रहेन भेजे, जाब ट्रक चलावे। अब तो ठीक है बे, हमरे भैया कबो अफरे ना करते, कहते हैं साले ना कि अगर अब की फेल होइ गया तो उसे खेत गोड़ाऊ। हाँ तो जा खेत गोड़ा तो, पास होइ जा, पास होइ का कहे हैं? पास होइ कुछ ना कहे हैं, कहन पास होइ गया बस ठीक है। पासे कहाँ होइ जाता है तू? इस तरह ना कहा यार, कबो कबो ना शंका हमहू के लागत यार कि पास हो कि फेल। काहे कि जौन अटे ना करीबे अच्छर भैंस बराबर देखात है, समय ये जान ले। हाँ, तो हमरे साथे पढ़ो ही, हम जानते ही का रिजल्ट है, हमरे पीछे तू ही रहबे, एक कदम आगे रहबे बस, जो ना। हाँ, तो बस एक कदम उहे चाहबे करी, 33% से ज्यादा होइ जाए, 35% पास होइ जाए। हम जो ना 30 पाउब, तू 31 पाउबे। बतावा, सोनो सारिन का फिकर है ना है बा कुछ। अब हियाँ एक मनई हम है कि जीव देत है पढ़ाई में। जाए दे, हटावा एक सब। निरंजन, बच्चा बाबा का भिक्षा देओ। जा बाबा, अबे घरे केउ ना आए ना, बाद में आया। का बच्चा झूठ बोलता, घर के सामने बैठा है, कहता घर में केउ हइये ना बा। अरे बाबा, ई हमार घर है ना बा। तब केकइ घर आटे? अरे जेकइ आटे वो गेहूं सींचे गा है। तो हियाँ का करता है बच्चा? अरे देखत नाहीं ना, हम पढ़त लिखत ही। वैसे तो है भविष्य बहुत हमका अच्छा दिखाता है। जा, हम तोरे सबके बाती में ना आई, हम पढ़ल लिखल न्यू जनरेशन के लौंडा ही। बूढ़ पुरनियम ना भाई कि हमका बात बात में पिघलाए ली बे। बच्चा, एक गोटी छुआ, कौन छुअता? अरे जा यार, टाइम ना खोटी करा बाबा, पढ़ाई लिखाई जा हमका जौन आटे, 2 दिन बाद बोर्ड परीक्षा है, पता लाग लटक गए तो भैया मारे लगिहैं, उबे ना बचावे, तो ना छुए उबे, कौन गोटी छुई कौन ना। तोका परीक्षा में पास करा देइहैं, बाबा के वादा बा। वादा तो ऐसे जौन आटे मनई झूठे नाहीं करते, कहत हैं अगर वादा कइले तो ओकर निभावा जा। हमका लागत बाबा सही बोलत हा का? हाँ, हाँ बाबा, ओकरा हम छूबे गोटी। ये हाथ में ज्यादा जंतर मंतर पहिने हैं, ये छुई का? ले, ये दे। बच्चा, तुम्हारी किस्मत बहुत चमक गई है, तुम बहुत जल्दी बहुत आगे जाने वाले हो। तुम परीक्षा में पास हो जाओगे, ये बाबा का आशीर्वाद है। सही में बाबा, पक्का पास हो जाब ना? पक्का, बस थोड़ी सी बाधा है, उसको हटाना पड़ेगा बच्चा। अरे कवन बाधा आइ गया बाबा? तबे तो कही हमार दिमगवा काहे ना चलता है। अबहीं पढ़ी थी, 1 घंटा बाद भुलाइ जाई थी। कवन बाधा है बाबा, बतावा जल्दी, एक उपचार करा, नाहीं जान ले, का बताई, हमार जीव बैठा जाता है सुने के बाद। तोहरे ऊपर शनिचर बा। ई का बा बाबा? एका हटवा ले बच्चा, तोहरे गुस्सा बहुत लागत है। सही कहत हा बाबा, यही चक्कर में हम अपने गर्लफ्रेंडवा के डांट देहे आज, तब से फोन नाहीं करे बा। हम जितना किताबे में ध्यान नाहीं बा, ओसे ज्यादा तो मोबाइले में बा। बच्चा। हाँ बाबा। कौने सब्जेक्ट में तू कमजोर हा, उस सब्जेक्ट में तोहका हम तेज कइ देब। हे बाबा, सातों क सातों विषय कमजोर है हो, एको ना तैयारी बा। सभे मजबूत करे का है बाबा। एक काम करा, फटाफट हमका पकड़ाए जा, 5 मिनट के टाइम बा। हे ले बाबा, एक। कौन सब्जेक्ट? इंग्लिश, अंग्रेजी। अलख निरंजन, 100 में 80% आवई इंग्लिश में। पकड़ा। बाबा, हिंदी। अलख निरंजन, 100 नंबर में 75 नंबर आवई हिंदी में। ले बाबा, साइंस। अलख निरंजन, 100 में 85 आवई साइंस। हे ले बाबा, मैथ। अलख निरंजन, 100 में 65 जाता है। और बढ़ा दो, बढ़ा दो, 75, 100 में 75 आवइ मैथ मा। नाहीं बाबा, और बढ़ावा, काहे कि हमरे ना गाँव जो एक ठे लौंडा बाटे टिंकू, बहुत पढ़े में तेज है, ओके 100 में से 90, 95 आवे, एकरा 101, एक नंबर दे हमका। अरे मूर्ख, 100 में 101 कहाँ से होइ पाए? 100 में 100 देवा सकी थे। हाँ, हाँ, उहे देवावा बाबा। लेकिन 5000 लागे। बाबा हो, पैसा क बात ना भरे, ये भाई पैसा कहाँ से बीच में आ गया? 100 में 100 अगर ले चाहे तो 5000 लागे। देब, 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 लगावा तू। अलख निरंजन, 100 में 100 नंबर आवे मैथ मा। बाबा, कंप्यूटर। अलख निरंजन, 100 में 85 कंप्यूटर मा। बस बच्चा। बस बाबा, बस। दाहिने हाथे पे पैसा लाओ। कौन वाला? 5000। अच्छा, अच्छा, हे उ मैथवा वाला? हाँ। अरे बाबा, हम तो सोचे सस्ते में निपट गया, ये तो चूना लगाइ दिया तू। खाना ले बाबा। कितना कहा बाबा? 5000 बच्चा। गारंटी है तू पास होइ जाबे, फर्स्ट डिवीजन हो गया। हाँ, ठीक है बाबा। भैया दे रहे ने का बैंक में जमा करे भी ना, 5000 जाए। बाबा, पक्का पास होइ जाब ना? पक्का पास होइ जाबे, 100 में 110 परसेंट। चला ठीक है बाबा, आशीर्वाद दे दे। अलख निरंजन, खुश रहा बच्चा, खुश। अलख निरंजन। अब केउ है माई क लाल जे हमका फेल कइ दे, आवइ टक्कर ले। अगर जैसे बाबा बताए, अगर पास होइ गए ना, पूरे गाँव में आग मूति देब हो, तब हमरे टक्कर के केउ न रहे। अबे महारानी के सब बिना फोन कर। उठाइए ना। अब वैसे भाई चाहे पढ़ी चाहे ना, चली बतलावे करी। हेलो, हाँ, अरे जानू जानत ना है, न तब गुस्सा गिरे ही बिना जो तेज आवाज में बोल दे। तनिक रुका, हम फोनवा करत ही। चली अब बैठ के कतो बतलाई। अरे तू काहे टेंशन लेहे बाटू, तोहका एक दान हजार दान समझाए ही हम, जानती है, जान ऐसे पढ़े में ध्यान दी नहीं। अब बात रही जो ना रिजल्ट के, चाहे फेल होब तब, चाहे पास होब तब, बियाह करब तो तुहिन से। भैया बीच में अइहें, भैया के मार देब गोली, कतक तोप ना वहन हो जो ना पे। हमारे गोली मार के दम का? हाँ? अरे गोली मारबू? पहले गोली मार, मार गोली। अरे यार, तोहका ना कहत रहे हम। ससुर के नाती, तोहका हम इतना पढ़े बिना टाइम दे बाटे, छूट दे ही, हाँ? ओकरा गोली मार देबू, ये पढ़त बाटू, कैसे बतलात रहे? अरे भाई, दोस्त रहन। वो दोस्त ना रहनु। हम आवाज ना सुनत है का? का सुन ले है, बता, बता। मतलब दोस्ते बिना हमका गोली मार देबे? अरे नहीं यार भैया, कवन सार कही सी? तू ही कहो, तू ही कहो पहले। लागत है यार, मारा जिन भैया। अरे अगर हाथे साथे में लाग गया, पता लग मौज खाई गया, 2 दिन बाद पेपर है, लिखे ना पाउब तो। पेपर लिखे चाहे जिन लिखा, अब चल के खेती में काम करा, पहले बताई। अरे यार। वो दिन कहे पानी लगाओ काल, तो कहू हम भैया पढ़त ही, हाँ? एक अच्छे से पढ़त है। अब वहीं देखत ही गप्पा मार दिया मोबाइल में। सारे लड़की से बतलात क्या तू, हैं? लड़की से बतलाबू, हैं? बोल, बोल। अरे यार भैया छोड़ा यार, बात का बतंगड़ ना बढ़वा यार। अगर साले तू फेल भया, तो घरे से तोका भैया दे, घरे से जान ले। अरे यार फेल कैसे हो, बता, बता। एक बाबा आ रहे हैं, कहें जा बेटवा तू फर्स्ट नंबर पास हो। मतलब तू बाबा उनके बाती भरोसा कर, तू पढ़बे न करबू, हाँ, लिखबे न करबू। चले बिना लिखेन बाबा पास कर दिए तोका। यार ये सही कहा था यार भैया, हमसे साला 5000 रुपया लइ गवा। अगर फेल भया तो जान ला तोरे मुँह में करिखा पोतवा के पूरे गाँव में घुमा के तोका भगाउब। साले हमारे भाई ना थे। अरे यार तो बतला को बतला, तो पेपरवा निकले तो हम बताई, तब तो हम समझाई। क्या बताई, हम साला अच्छा काम करे जाई तबो कांड होइ जात है। जा, जा, हियाँ भैया सुन लेन, तो चारों कइती जौन आफत है, आफत बा। 2 दिन बाद पेपर है, दिमाग होमो उल्टा, ऊपर से पंचर के यहाँ, ये एक मार देन दो तीन हाथ।